कुछ ना, मजाक करती है तोसी। वाह, वाह, दांत दिखावत है। मजाक ना, दांत पिछुआएला। जौन है अब क मेहरारू वहिन दुनिया के झरावा सरावा। पहिले मेहरारू झरावा और नहीं पड़ता, इनके लड़के ना होता, चली झराई। अरे तो जा पहिले के मेहरारू से बियाह कर लेते, त झरू नाती हमसे काहे करे? चला अच्छा चल, तू तोहे का में पनपना दिया है। का जानी कमी इनहीं के अंदर हो, बतावत हमका है। हमरे अंदर है। हाँ, ओका का हिलावत रहत है हमेशा। खजुआई ना खजुआता है तो। जस ये करे। ओझवा पता ना है कि ना है भाई साहब। पता कहीं क्या है होता। का दिक्कत या? तोका नहीं पता है का? मनसेधू बसते हैं हमारे, जौन जानते नहीं। अरे, तोका दिक्कत बतावे के चाहिए ना हमका, तब ओझवा का रुका बताओ। तो मुँह से मोल ले, नहीं ओझवा देखी का कही। चला, हम दुल्हन ना बना, ये 10 साल से दुल्हन बनत है। नहीं, ज्यादा बोला जिन, जाने। हाँ। आया, हाँ। चला, ओझवा के घर ये हम 10 साल पहले आए रहे। आए तो आवा, एक जने बटोरत, हाँ, वो का बहारत, बहारत है, नहीं पूछी। तू ही पूछ ले। हम ना पूछब, कान लिए में नहीं। पूछ ले। पूछा जा, हम ना पूछब, पूछब। कसो कक्का कहाँ ओझा घर गए का? हाँ? हाँ। हाँ भैया, इहा आ ओझा घर। हाँ। ओझैया करत करत एकर माई भाग गए। ओझैया करत करत एकर मौसी भाग गए। जा देखा करत कि नाही। कहाँ भागिन? अरे का नहीं कहाँ भाग गई सब। कि ओझाइन करत रहत रोज। आहा कि ना बैठा है? आहा, आहा, अबे चार पाँच ठी और आ रही ना बहिन, देखाए गइन। हमका लागत है कि पटत नहीं, पूछे इनके, वो इनका पट्टीदार है इनका। पट्टीदार ना है, बराबर झारत होरत है कि ना है? हाँ, झारत भैया, बढ़िया देखा तोखा था। हाँ। लेकिन यहाँ एकरे घर के मनइया सब भाग जात हैं। हमहू से भाग चली का, कहूँ गड़बड़ न करी। नाई जा, देखाए ला, जौन भूत प्रेत रहे, सब भगाई दे। अच्छा, कहाँ, हाँ। कौन कहती बैठा था? वाह, बैठा है नीचे मूड़ी करे। अच्छा, ई है का? हाँ, वह है। आवा, चला हो। ऐसे, ऐसे ना उबो, ऐसे उबो, जल्दी से उबो। गाँव चीरत की आवा, फाड़त की आवा, है कितनी दुआर उआर सबके हेराई जाए, हमार अकेल बाढ़ जाए। और घर दुआर कच्चा सबका हो जाए, हमारे साथ महल बन जाए। ऐसे, ऐसे मनई आ जाए, जैसे हम लूट के बर्बाद कर दी सबका। मुआ, देवी, अरे फूल ले, माला ले। जल्दी आओ। पायल वाले बाबा की जय हो, जय हो, जय हो, मालिक, कैसे? गाँव खरियानी और कुर्मियानी, कैसे, कैसे, कैसे? जल्दी आवा, जल्दी आवा। चला जल्दी। अरे, का बताई, एको कस्टमर ना आवे, देवी, ऐसे हमारे घर दुआर न चले। चप्पलवा काहे ऐसे न, ऐसे का बताई हम? हाँ, का बताई, सिगरेट आई है, पान आई है, बीड़ी आई है, पायल बाबा जय राम। मनी के बाबा। पायल बाबा। कौन है बे? अरे, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हाँ, मलकिन के में दिक्कत हो गया है, इनके बहुत प्रॉब्लम है झारे के। बैठ, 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 जल्दी बैठ। अच्छा, कहते तोरे बगलिए एक ठे मनई मिला रहन, तोका बहुत का गरियावत रहन, काहे के यार? का कहत रहा? अरे, दुनिया को उल्टा सीधा बोलत रहन। कहेन है वो, हाँ। तोहार माई और तोहार बहिन भाग गए। भूत झारा झारा सबको भगाए देहा। अरे, हमरे बुआ के बैठाया है, वैसे उल्टा सीधा बोलत रहा था। सुनो तो। क्या बताई हम? अच्छा, तबे बोलत रहन का? हाँ, दोनों बुआ के बैठा ले आओ। अरे देखा यार, धीरे जी बैठा, यहाँ नहीं तोरे कुछ हो जाए तो मैं हमार दाना पानी बंद हो जाए। अरे यार, तू ऐसे ना है, गाँव में का यार, ऐसे? अरे, ऐसे हम आऊ है भाई, रुका भाई, देखत 5 मिनट में भाग गई है, बहुत जितना हो गया। अच्छा, तैं झारा, कहाँ बैठी? यहीं बेदिया बैठी? हट! मैं गंधवा बे कहाँ बात कियो, काहे दूरिया बैठ बे, हुआं बैठ। अरे यार, हियाँ निचवा हम बैठ ना पाए, पेट निकल गया है ज्यादा। पेट निकल गया है, तो का कहती नंटा बैठ बे का हमें? अच्छा, देखा का दिक्कत है? तो देखत है, तो मुँह खोलवाबे, कैसे देखब हम? काहे मुँह खोलवाई? तो दिखाई ना होए मुँह, ऐसे झारा ना, मुँह खोल के का करबे? अरे यार, बच्चा से दिखाए के चाहे, तनी चेहरा मेहरा देख ली, तबे तो बताओ भूत है परेत है। अरे यार, छिनरे बाबा है का? अरे यार, उल्टा सीधा ना बोलिए, नहीं तो भाई एक मिनट में भगा देबे तो अपने दुआरे से। अच्छा, तैं खोल दे, देख ले। पायल पहले है बाबा, हमका लगत छिनरे है, जाने कि नहीं? ऐसे कैसे मुँह दिखाई दे? खोल दे, हम झारा, झरवावत है, अखिए से मान ले झारत होई तो। कहाँ बे? बाबा है, का है? अरे यार, सही, सही झारा दे, नौटंकी ना करा, जानते ही हम। अरे यार, कहाँ से ले आए रे मेरे रे यार? खोल ले, तू हुआं दुल्हन बनी, यहाँ जना आया, यहाँ पहली, पहली बार ससुरे। ओए होए। ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। मजा आ गया यार। चल अच्छा रुका, देखत है। देखा। शांत रहा, बोले जी। बोलब ना। हाँ। सही से देखे। ले, हाथे में लइ लिया का? कौने में? ए, दुइ हाथ गोड़ है कि नहीं? हाँ, ले तू। हम का करब यार? मुंह बंद करे के दवाई लिया तू पहले। मुंह बंद करे रहा, बीच में बोला जिन, चिन पुन करे। हाँ, तो कुछ उल्टा सीधा ना करे ना, बोला भैया। हाँ, ठीक है। खेत खरियाने की आवाज ऐसे ना जाए, जैसे कि फाड़ दे, चीर दे, काट दे, बाल दे। हाँ, के टाइम में मसक जाए का बताई थी भाई, तनके देर में भाई हम ठीक कर दी थी। के है? का होत है? हाँ, गाड़ी वगैरह सब भाई लीपे रहे तो ठीक है। चुड़ैल है, पताल है, का है? आलू है, बस यही कुछ भाई, कुछ यही कमी है, का है तो? ए यार, बहुत बड़ा दिक्कत तो बहुत बाटे बालक। हैं? दिक्कत बहुत यह है। कौन दिक्कत क्या है? मेहरारू तो कहीं यहीं छोड़ के जाए के पड़ी। ऐसा ना हो सकत यार। पहले का बा? दीदी बैठा है, हम तोके कब्बे से बता रहे कि हुआँ जी बैठा। अब भाई देवता नाराज हो जाएंगे तो भाई क्या देखे, हम देखब। कहाँ बैठी? तोरे अगुआ तो बैठा रहे। आपके गंधवा देबे है पाबा, तू हुआँ बैठा है। बात के नहीं बताया भाई, बहुत महकत है का? ले, सूंघा, महका कि नहीं? अब्बे जला रहे, 5 रुपया के अठई गोबर गैस। जाने हमका लगत ही पादे रहन है, ही बिना सुलगाए दे। हाँ, ये बहुत वो है, लेकिन अब सब कहन दी झरवाए ले, चला है। देखा गंदा। ले, ई दवाई अटै, एक आध दो दिन पानी के साथ लेके पड़ी। दवाई का, तू डॉक्टर है, ओझा है यार? अरे दवाई मतलब देता है। दवाई ना, एक इसे गटई में बांध के टांग ले है। ये हमरे जौनी पेड़ लगाए है कि जड़ी बूटी है। एक है? हाँ। केथक पेड़वा आई? अरे यार, हमें समझ में नहीं आवत, इतना दिन से मैं तिरी है तो वो। चूतिए यार, तू यार समझ में आवत, हमका समझ में आवत, कनाई ले आऊ, बतावत हा तू। अरे यार, क्यों बता दे, कनाइल पेश कर दे, तू कोई दिन छोड़ दे, बेटी बंद कर दे। झूठ बोलत है। अच्छा, तोका कुछ असर भवा कि नहीं? ओ, चीर दे, फाड़ दे, ऐसे बंद छू। अब बतावे, कहाँ हट? खत्म। ते हमका झरबे? अबे के यहाँ पे? हमका झरबे ते? ते का करे यार ओझा? मैं रोटी पे भाई कैसे हो गए? अबे यार कुछ ना, मजाक करती है तो सी। वाह, वाह, दांत खा के। मजाक। जल्दी सही कर रहा है भाई। हमें मंजुल का छे। अरे, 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 मंजुल का। अरे, अरे, काहे मारता है? अरे तो यार, उल्टा सीधा काम को बता दे। हमें मंजुल का छे। वो पिक्चर देखे रही, भूल भुलैया ही। अब भाई, अब भाई। अरे तो खून मत पिया भैया, पानी पी ले। अरे पानी पी ले भैया। अरे मरे मार, अबे कहाँ? यहाँ कहाँ आया है? अरे क्या? अरे मंजुल का दे दे यार भैया। अरे मंजुल का कहीं। अरे राम हो, मर गया भाई, जेल में चले जाओ। चुप रहत्या, हमें सही सही भूत थोड़ी ना आया है, हम तो मजाक करते हैं। देख, चालू फाइल पाए। चल, अरे, चल, वो चल। झोंक चुरा लियो का? औ का, बहुत नौटंकी करता है, देखत नहीं रहे हैं। आ रहन बड़का दर्द बना रहे हैं। एकदम ओझा, पक्का कलयुग इनके तो है, ऐसे मेहरारू बहू एकदम। एसी देखा बेच के ना घर चले अपन, ले पकड़, पकड़। ओझा उसे सबको लूटत है, तू ओझा एक लूट औ का है, आए हैं हमको लेते हैं। ले जा, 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 भागी, भागी। जा नहीं भाई, आ जाई फिर से, फिर नाटक पकड़ ले। हेलो गाइस, आप लोग सब ठीक होंगे? हम लोग अभी शूटिंग कर रहे हैं, अभी हमारा वीडियो अपलोड होगा। आप लोग ढेर सारा प्यार दीजिए, आप सब अच्छे से प्यार देंगे तो हम लोग बहुत आगे बढ़ेंगे। नमस्ते। आपके सहयोग की ज़रूरत है, कृपया आप सभी हमारी वीडियो को देखते रहें, ऐसे ही पसंद करते रहें और ढेर सारा प्यार, लाइक, सब्सक्राइब करते रहें। धन्यवाद।